कहो। हे छोटका, सुनतू ना? हाँ। तब तेज बोला करा बहिन, जैसे चिल्लाइ बोलत हऊ। कहत ही है, आज जवन बार बार आइ कुल मांगत ही, जवन मोटका भैंसिया दीदी ही ना, पड़ोसी न अपने। जवन आइ के रोज मांगत ही, हम जात ही रच के नैहरे जवैया ही है, और कौनो सामान दिहू जिन, ठीक बा? हाँ। कुछ भी होइ जाए मांगे आवे दिहू जिन। ठीक बा। समझे रहो। ठीक बा। का बताए, बहुत मूड़ पिरात है छोटका। समझाए जितना समझे हो ना, और अपने भैया के ऊपर ध्यान दे रहो। ठीक बा। वो आवत होइहिन, हम जानत है, उनकरे उहिए देखत है, नात बात आई है ना, उनका भिखमंगा के ना कुछ जुहात ना है, पहुँची ही नब्बे आई दौड़ के, इतनी बाहर खा लही है, समझती ना है। ए दीदी, दीदी। का मोटका? आया, हमारे यहाँ नात बात आई है ने, वो आटा दे दिए तू। ये आटा भाई लग गए रे, वो तेलवा दिहू है। तेलवा, तेलवा जिन करा, आटा दे दे, हमारे रिश्तेदार आई हैं। अरे मोरी माई, अरे दीदी, बा नाहीं हमरे लगे आटा। नहीं दीदी, दे दे। सुना पहले, नहीं दीदी, दे दे। दे दे, सुना। हाँ, दे दे। आज हमार को तबीयत खराब, बस हमका लड़ा जिन, नाहीं तब्बे मार के भगाए होई तब तक। नहीं, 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 दे, दीदी, दे दे, दे दे। ए, का? ए, रोज आवत ही न और हमका, और ये रोज मांगे चली आवत ही भिखमंगा नाई। यह देखा। रोज मांगे थी, एक दिन मसाला दे, एक दिन मसाला चॉकलेट ले रहे। अरे, हमार बहावा जी नहीं। दे दे हमका, आटा दे दे। छोड़ा, छोड़ा पहले। नहीं दीदी, जा आटा दे दे। तोहरे दे दे मतलब आटवा, हमें जाई, रिश्तेदार आई हैं। तोहरे कुछ जुहात नाहीं क्या? हाँ? अरे जुहात हरदम नाहीं पैसे वैसे रहत न। आए तो हम बजारे जाए में लेट होइ जाए, मजे दूर बजरिए बाटे। दे मोर दीदी। ये देखा, दे दीदी। सुना पहले, चार परक बाद जातुन मांग के केहू कह दे जाके दौड़ के नहीं के जवार ना मोर दीदी दे दे। हर जगह दे दीदी। जो हमार खाए पहुँच गया। दीदी, हे, हे। सुनो, हम कह दे ना। दे दे, दे दे। ना देबे। दे दे। हट जा। जा, उठा, उठा। ही छोटका से मांगई। अब तो वह खड़ो झटक चली गई फेंक के, छोटकी से मांगी। ए छोटका। का दीदी? अरे हमका दे दे तूने आटो, तोहर दीदी आ जाती, हाँ, आटो दे दे। हाँ, चला आओ, दे हमारे रिश्तेदार आइए हैं। हाँ, हाँ, देत ही। जल्दी क्या रहा है? हाँ। जल्दी से, दा। चला छोटका, चला, चला दे लेकिन हमरे दीदी से बताऊ जिन। अरे चला, इहे के पटाए पे बढ़िया रहे, इहे कुल दिए हुए। उ तो ना दे, उ तो देखा था, उ खाए की देवा का। चला छोटका, चला लपस दत, जल्दी, जल्दी। चला। दरवा किस घुसी चली जाता हो? अरे छोटका, दा जल्दी। ले पकड़ा। बहुत कड़ी चोरी है तोहार। दा। अरे दा छोटका, जल्दी से। कहाँ से हमरे केवड़िया खुले के आवाज आवत है? बाहर खलवा हमका दुआरे बैठा के भैंस गोरू लखा अपनो जाए देत बका। चली देखी ते। अरे हमरी माई रे, अरे मोरी माँ, का रे हे हरामजादी निया। का? कहो, तोका हम कहे ही दे बिदुआ यहू है? नहीं, ये खुद आ रहे हैं। कहो हे चला, चला। कहे। अरे दे, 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 दे। अरे हमरी माँ, यह हमरे आटा बचा बा। तो का करी हम? दे दहु ना। कहाँ दे यहीं? तू ई जवान भगोना लइ पहुँचत हूँ, ऐसे ही भगोना, भगोना। हरदम ये हमार फेंकबै करत हूँ, एकर जान ले। हाँ? फेंका काटा हूँ, फेंका काटा हूँ। हमेशा बचाए हूँ, ताकि पटाए हूँ, ताकि हमेशा तोका कहाँ पटाए? खुद आ जाते हैं। खुद आ जाते हैं, जब तू उनका पटाए हो, तब आवत हैं बार बार। और खुद आवत ही, हम खुद नहीं। तो हम कहे ना, हाँ? हे, मारा जी। मारत नहीं तो उसे देरानी जिठानी बीच में आवा जी। तोका जब हम कहे हैं, जिन देवा कर काहे तू आऊ? दे देते। जब हमारे काम लागे तू न देबू तो भूख लगे न जाई। तोरे कुछ जुठावे नहीं करता है। काहे के नहीं करता है? आ तू रोज जब पहुँची रहत रहू है। बोल दे, बाना हट चल जा, तू रोज कहबू हमका हे दे दे, हो दे दे, हो दे दे। कैसे हम दे दे तोका? तू हजार दाईं आता तो हमार फर्ज बना था कि एक दो दाईं जाए चेक कर ले। अच्छा, अपनी दे चेक कर जा तू। चेक कर जब तोहरे नहीं आता तो ये चेक कर जा तू। क्या करी है? हरामखोर। हे दीदी, हे, हे दीदी, रुक जा, देहे जा। चली देखी, नाटत ना दे, सब रिश्तेदार बैठे हैं, बड़े जीव फेर में परब, का बनाई खियाई, कैसे का करी, अलुइया एकर खनी जात, अलुइया मांग ले सलोनी बदे। अब आटा के पतौ अंते से जुगाड़ कइ लेबै। चली। चल, तही देखी ते। ए दीदी, दीदी। अरे राम, मूड़ पिरत रहा, देखत ना हो, मार छोटकी देवरान मार मूड़ दबावत है। बहुत दुनो जनी मेर जोर बा। तोहरे आ गया, तोहरे जरन पड़ गया, बाहर खलाओ। मतलब दुनो जनी सुलहस रहत हू। हमेशा रही थे मिलकर तोहरे, मतलब तोहरे नजर लगा के फूट डरबू। हे दीदी, हे बरबरा जिन, एक हे चीज दे दे। हे दीदी, हे दीदी। अच्छा, बोल, बोल, सामान दे दे हमें। काव? आलू दे दे तू सलोनी बदे। रिश्तेदार आए हैं, खियाओ, काऊ आखिर बनाई? अरे हमरी माई, आलू दे दे, सलोनी बनाई लिए भाई। ये बैतल मरवा, तोहरे कुछ ना जुहात रहा, छोटका ता बैठे आज के। अरे दे दीदी। देखा त हऊ एकर सहूर, ऐसे मांगे पहुंचत ही ए तो छोटका, हम समझाओ। तो हई लेता हूँ, तुम दीदी नहीं देता ही। ये भरे आओ तुम हमार भगवान में। बिचवा में हम बैठी है। अरे दे दे। अब छोटका के दे के। ना तू उठता हूँ, अस्कितिया ता हूँ, छोटका कह ले हे आवे ने। अस्कितियात ना है। देर हो सलोनी बदे। ऐसन करा, आलू तो दे देते हैं, लेकिन और कोनो चीज ले आओ जी। अरे, कहने के ना, जो काम लागत फेर जाओ, सलोनी बनाओ, रस पाए यही। हम कह दे, आलू चला दे देते हैं, लेकिन अगर आप दोबारे पहुँच गयो, हाँ। हमार मूड बहुत खराब है, यही वजह से देते हैं। और अगर दोबारा आओ दोबारे, दे दे, दे दे। तो ऐसे ही लोढ़ा ला कूच दे, हट रे, छोटकी, सड़ियो मार तोरत, दे दे, बाहर खलवा के ना जियरा खात रहे। हे दीदी, हे, हाँ? अलुइया सड़ी जात बा, तब कहा त इन बड़ी बड़ी सड़ी जात बाटे। तब भाई देत हूँ हुई ने? हाँ। बड़की बड़की सड़ता हुआ। हाँ। अच्छा, चला मिल जाए सलोनी भरे, कहाँ ही भर सरत बाटे, दे। हे छोटका। हाँ। जाए दे, जौने मिल जाए, तौने आज मिले के चाहे सलोनी भरे के। अरे हे भैंसिया। का? का चिल्लात है? दुनू मिले का बरबरात है? का बरबरात है? कुछ तो नहीं। अब बतलाई नहीं। अब भाई हम देबो न करब, आरी बगल देखत है, वो बाहर खलऊ। देखत है, का करी आई बगल देख के? दई देत है, ही बिदु नहीं, तब भाई हम लौट जाब ना, मूड खराब नहीं, जा, जा, लेके आवा, जा, जल्दी जा रहा। कि हमका छुए का थे? अरे जल्दी जा तू लेके आओ तू। ठेलू है? नहीं, कहा था जल्दी, जल्दी जा हम लेके आवा। ठेले। मतलब जब ये आ जाते तो हर, तो भाई हाई हुई जात है, बाहर खाल। ए, जा तू। ले जाओ पटलिया है बाटी, भले आलू ये मिल जाए, और कुल जानता हूँ, ले लियो, आटा ले आई ही। अबे तो यूं सलोनी नहीं ले भाई, बहाना से। रिश्तेदार ना आई है, लेकिन रिश्तेदार एक बहाना ले ही यही। हाँ, सलोनी बदे रस पाए ही एक लोटा, वही दही में आए यही। हमक दे देबू? ले लिहो, तुहू पी लिहो। हाँ। हाँ, सलोनी खाबू ने? हाँ, ना का, तो नहीं दोनों मिले हमेशा दिन रात ये बरबरात रहत है। अरे बहिनी, तू जितना आलू ना देता हूँ, उतना कहता हूँ, बेर हो तो रस एक टाइम से जात बाटे, सलोनी बनाऊ। चला, इतना आलू पाए बाटी, सलोनी भरे कोई संझा के। बतावा। संझा तू जा, जल्दी से लेके आओ अपन। तोका हम समझाए, ओसे जिन बात करा करा ना। देवरानी जेठानी फूट डारे, पड़ोसिन के था होत ही। देवरानी जेठानी फूट डारे लड़ाई बिदु। उहे ने फूट डारे बिदु। फिर कहते कुछ दिहू जिन। आलू देही सड़ी जात रही है, बिदु आलू देहे हा। नहीं हम आलू नहीं, उनका हम चार चूल्ही आग दे देई। हाँ। समझे? आज काम करत करत एकदम थक गई, हाथ गोड़ पिरात है ये। पतोह आई होते से कम से कम हाथ गोड़ मीजत, देवरान जेठान केहू खोती नाई बाहर खाए। देखी के पाई आई। बैठी थी यहीं नहीं। हे दीदी, का? दीदी, का? आज धनिया लहसुन पाती दे दिया तू। अब तो मैं मतलब अब इधर से निकलत है काम करके तुरंत। अरे मोर दीदी दे दे, सलोनी बनवाई जात ही। जल्दी कर। नमकवा दे दे, तोका तेलवा दे दे, कुल दे दे, बनाऊ तोका दे दे, तो ठूस। अरे नाही बनाई की जिन दे दे, धनी लहसुन पाती दे दे, तेल दे दे। अरे रमुआ, तैते माँ जैसन पड़ोसिन हमका ला, यहाँ से हट के जा खेते में घर बनवा। नाही, खेते में जिन जा। अरे का? का? बताई, माचिस ले रहन दीहिन नाई। अब ये ले करे? मांगी आई गई। अरे दे, तू तब 1 घंटा करे करे की हो, दे, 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 माचिस दे। लेके हुआ? अरे लेके ये दे, मंगाओ तो देबे। मतलब कहिए देबू, पहले ओकर जाने क्या बा, तब देब, ना बे बहिनी, अब जौन कहा था ओका दे दे। और का दे हुआ? धनिया लहसुन पत्ती दे दे। का दे, हमका बताओ, झूठ ना, जितना सही में। मतलब हे दीदी, दे दिया। जाई हम जल्दी कह दे। तोहरे ये शरम नाहीं लागत का? चल हम तोके बना खियावत है, चल। ना, नहीं बना खियाओ दे। ए, हरदम ये जिन हमार छोड़ लेबा कर, जान पिनी आई। चलो, खोट के दे। हमरे खेते में धनी लहसुन पाती दान आई। आए बात दे दीदी, दे बाजार ना जाए पाऊ। तो बोले के कहे है, जन बोला तो बिचुमा में बाहर खड़ा हो। देवरान हो, देवरानी नहीं रहा। अरे, हाँ। जेठानी, जेठानी कर रहा। हम बोए ही अपना भी दो, ठीक बा? तोहका भी दुनाई, गाँव भर भी दुनाई, जौन पूरा भंडारा भरे है। तोहरे का भाव, इनका देखते मन कवन मोहिनी मंत्र तोहका मारा थे। हे दीदी, हे सुन, कहा बे एक जनी बियानी सहत जनी जुड़वानी, एक मनई बोवत बहुत मनई देखा, आम ओम सब लगावत है, पुरखा पुरनिये लगाए हैं, तो सब खात है ना, एक मनई नाय खात है। हमरे ना जाम धनी लेसुन, तोहरे जाम दे दिया। हमरे ते को पेड़ आम ना आइने कही तो दू बहुत अच्छा कहावा, तोहरे दुआरे आम बा, कई आम दिहू हा, अचार बनवाई मांगे रहते रहू तू। अच्छा, ये सब दे दे, गलती होई, दे दे सब। अरे तो दे दे भाई। ऐसन करा, अगर तू ऐसा आम दे देबू तो अगले साल हम तोका धनिया लहसुन पाती नहीं, मोर दीदी उठा, ऐसा दे दे हमें। हट, चले जाओ। अरे बहिनी, अरे बहिनी तो। चल जा तू। अरे, सुना। दे दे दीदी है। कह दे कही, हाँ? कह दे कही। हे अरे, आए हे, मारा जिन ओका। काहे हम देवरानी जेठानी बीच में जिन पड़ा? अरे मारा जिन, तू हमारे कारण मारा था, हमने धनिया लहसुन फटी खाते। देवरानी जेठानी बीच में। पकड़ा था, जा, निकल, अच्छा, निकल। तेलवा दे दे दीदी। अरे, हमरी मारी भिखमंगी ने, जे हम ताला कुंजी मार के चली जाते हैं अंदर, भीख मांगत पड़ी बा, बाहर खा। ए, खिड़की के हम धरे यहीं क्या? हथवा डारी ही के? कौन है रे? आए, हे, दे दे, दे दे, दे दे। तू जान रहा हुआ कि बंद कर लिए तो न आइ पाई। हम ऐसे हथवा डार खिड़की ये काहे ले लिए भाई? तोरे ये शर्म ना आ जाए। तेलवा हे धरा बाटे अड़ोल ले भाई। तेलवा हम ले जाए अंदर धइ दे बाहर खलाऊ। हथवा में पहुँचे या देखा। हथवा करा करा तोहर हथवा ऐसे तोड़ के ही नहीं, हथवा जी तोड़ा दे। दे दे, तेलवा दे दे, धनिया ले सुना। और क्यों को ना यार बगल पड़ोसिन तोहार हन, हाँ? कि ही बदे तोहसे बात व्यवहार करत रहे ना, सब तो सब ही थोड़ी जाई थे। जा तो हाँ। अब तू हम एकदम खास पाटीदार रहे। हमारे अब हर बगले ना जा बहिनी। हमरे बारे में परपंच करे खोज गाँव भरे में चली जाओ परपंच। नहीं, हम कुछ नहीं कही दीदी, कसम से। खा अपने भतारे कसम। तोहरे मनसेधू कसम, अरे हम कभऊ ना आए कि कुछ कही। देखा एकर, देखा शरम ना आयत, हमरे भतारे कसम खा तरी मुड़ी में। हाँ। तो अब ही लागे अब। दे दे। कितना नाम दे हमरे भतारे के? कैसे लेबे? लेबे? नहीं, लेबे? अब ना लेबे, अब ना। लेबे? अरे, अरे, नहीं, बाजी। भतारे कसम लेबे, मंगा लेबे। बैठ तो। अरे, अरे, माई रे, छुटकी बचाओ रे, छुटकी, हाथी आ गया। रे छुटकी, अरे छुटकी, मार ना, अरे, अरे बाबा रे, बल्ले रे, बल्ले। अरे, हाँ, हाँ, माने, जा रहे हो, भाई, जा, जा, जा। अरे दीदी, अरे छुटकी बचाओ रे। अरे हमरी माई। अरे छुटकी बचाओ। ए, मार डालवा भाई। अरे हम हो रहे हैं, तो छुटकी। अरे मार डालवा। अरे राम रे। शुतुरमुर्ग के सही ने। अरे राम। चप्पल, चप्पल, चप्पल दे दे, लेकिन अब ना दे भाई। हम सोचत है डंडा लाई देबे। अरे, कहाँ बचे? अरे बिटिया बचाओ। अरे छोटकी बचाओ रे। बहुत तेज रहूंगा। इनका लाल झंडा चबावा। इनका आलू पिलवावा। धान चावल दे दो। दुकान खोल दे, बाहर खड़ा। अब आ जा। ठीक बा, ठीक बा। ए, हे भाई, ऐसे पड़ोसी काम करे, चूर दिल दे। अरे, हमरे मार कानून करे। चल दे, चल। हे दीदी, उठ जा, दे जा। ऐसे पड़ोसी कुछ न दे। हे दीदी, उठ जा, उठ जा, चल दे। ये हमरी माई है, लग गा। देखा त हो ना छोटका, चला दे दे, मारा जी। चल दे जा। ये दुना अधिक झाड़ू कहीं, हाँ, हमें काजू बादाम खियावा। हमका पाग बनाई खिया। ई हमार मनसेधू नदी ग्यारह ना हो। हम कही काजू बादाम हमें खिया के मोटवावे का भैंसी खराई देत है ये। लेकिन आज के बाद हमार तोहार खाद दान कुल छोड़ छड़ौआ हो। चला ठीक बाटे, जब समय आए बतावा जाए, देखा जाए। चल दा। हाँ बा।